आन्हर हएन? हाँ भैया, पिछलन जन्म से ही भाई। नकली यार, ई तो नहीं भाई, नकल बनाया है यार। नकली ना भाई, अगर ऐसे करबे डरा जाबे करी भाई, यार, करिया चश्मा लगा भैया, आन्हर भले ही, लेकिन हमका महसूस होत है। भिखारी भाई, जब से अपने लोग चोरी धंधा छोड़ के भीखमंगा वाले मा आए, बहुत मजा आवत है। नहीं, चोरी वाले धंधा में बहुत पेला जात रहे, पुलिस पेले, पब्लिक सारे पाई जात रहे, हम पेलत रहे। यार भाई, तू एकदम सही कहा था, ये वाले धंधा में बहुत फायदा है। हाँ। साला दिन में अरे 10-12 हजार कैशो मिल जाए, एक आध बोरी गल्लो पेल लेवा यार। हाँ। आवा बेटवा, आवा, तोहरे लोग के हम इंतजार करत रहे। हम जानत रहे कि तू लोग यही एरिया में, यही बरे हम पहले से चला आए हियाँ। अरे क्या यार, कोनो प्रेग्नेंट महिला है का? अरे दरोगा जी, आप काहे कष्ट करें? अपने कोमल पैर का एक बार फोन मारते, इनका लाइक हम हाजिर हो जाए घटिया थाने में। साले तू चलाउता, हमारे हवलदार का मुँहते चला गवा, तू लोग ताला तोड़ के भाग आया। चला साले भाई, बीसन डंडा तोर गाड़ी मारम ना, सब औकात समझ में आ जाए। चला। साहेब ना लाई चला थाने में, कुछ लाई देख समझ ले, हमरे छोट छोट लड़कियां हैं, समझा करा। हमरे साहेब मोट मोट हैं। चल सारे। साले भाई तोरे लोग के सब समझ में आ जाए। चला। कब है? तो चोरी वाला काम करते रहे, कब से भिखारी वाला काम करे लागे? दरोगा जी, सारा आइडिया नहीं करा, हम का करी ओमा? अरे, हमारा आइडिया रहा है। दरोगा जी बताओ, क्या क्या आइडिया रहा? बताओ, दरोगा जी बताओ। हम दरोगा जी सच्चाई बताओ, तो पूरा आइडिया हमारा। हमरे अम्मा बाबू पढ़े बड़े पैसा देत रहे, जात रहे, हम लोग पिक्चर देखत रहे। एनहु हमका पहले कहन कि चला चोरी में बहुत मजा है, नहीं साथे हम घुस गए, बाद में कहन नहीं, एमा बहुत पुलिस पेला था। अब चली भिखारी बन जावा जाओ, हमें बहुत पैसा मिला था, गल्लो मिला था, बेच के मेहरारू लड़का खूब ऐश से घुमावा जाए। अच्छा, ये बताओ, मजा मिलत रही है ना एमा? मजा साहब बहुत आवत रही। अरे, मजा मिल रही है, मजा मिल रही है। चल, चल भाई, सब थाने में समझ में आ जाए, चल। वैसे दरोगा जी, तोका हमका लोग का थाने ले जा कुछ मिले ना, जौन मिले तो ही लाई दे, समझ ले, 10-12 हजार रुपया दे दे, छोड़ दे, छोट छोट लड़कियां कमाई धंधा करे दे यार, रोजी रोटा है। पहले दिन समझ ले भीख मांगे चालू करे, तू पहले दिन पकड़ ले यार। जौन केस लदिया है तोरे ऊपर, उ के करी, बतावा? चला लाई चला, देखी का हुआ, उखाड़ ले, लाई चला। साहेब, ये आपका पेटवा काहे निकला? ये पब्लिक के पैसा पेल पेल खात रहा का खूब? काहे बे? प्रेग्नेंट नहीं, पेटवा निकला है आपके ना। डंडा पकड़ बस, डंडा पकड़। चल थाने में है तो ओकर लोग को समझाई दी। चला, चला। चला थाने। हमारा मौसा विधायक हैं ना, चपवा दिन इनका क्या बताई। अरे, अपने लोग का तो भिखारी वाला ग्रुप बाटे। हाँ, चला जनता। अरे, हम चपवा समझ में आ जाए, चला जाए। यार साहेब छोड़ देते, हमका लग गया तो ओका सब कुछ ना मिली। अगर कम आइए सही से कमाओ मा देबे ना तो ओका समझ ला महीना में 10,000 थाना में पहुँचाए जाबे। इसे गाड़ी बंद होई के साला, कहूँ पेट्रोल तो नहीं चुक गया? ए, उतर तो उतर। साहेब, हम उतरी? हाँ, उ का तू लदर हवे? और सरकारी पैसा, हराम के पैसा खा, गाड़ी तोहर बंदे हो जाए। हराम के रुपया खाबे तो और का होई? ज्यादा ना बोलबे, तो धक्का लगाओ। देखा, धक्का हम ना लगाए पाउब, हम भिखारी के लीडर है, हमारा कुछ इज्जत या है भिखारियन में। ते तू लगा दो। साहेब, हम तो टूटा फूटा ही, हम का लगाए पाउब धक्का साहेब, देखत ही यहाँ आप। अरे लगौता ना साहब, सरकारी रुपया लेता है तो ही धक्का लगा साहेब, देना। आपका पेट पकड़न के नहीं होई गया। चल बैठ। पेट्रोल बैठ। कुछ कम हो जाई। बैठ के यहाँ बैठे यहाँ। ले। नहीं, वो कहना था, ये अपन रोजी रोटी है साहेब ही। चलो लगावा। दरोगा तोहका कान के बनाई दे, तू हवलदारो बनाए लायक नहीं है। मारा सारे भाई उल्टा सीधा बोले थे। हाँ ठेला साहेब, हराम के रुपया खाए खाए खाली तोन फुला ले आ बस, और कुछ। अरे सालेन रे, मार चोर सारेन गड़िया लई भाग गन। चला बेटा, अब दोबारा मिलत तो कल बताई थी। यार, उनका टकला भाई घर आई है तो यार ना, गोदमिया जहाँ गड़िया खरीदे। यार, गड़िया ढंग के लेत ही नहीं है, लिया आया नहीं, यार। नहीं, टकला भाई बहुत हार्ड दे गाड़ी बड़ी। चोरी गाड़ी नहीं खरीदबे करी, पूरा मशहूर है टकला भाई। अरे टकला भाई। अरे ओ भैया, टकला भाई। ये बुलावा था यार। का से यार, आज फिर एक गाड़ी मारा का? आवा यार टकला भाई, तोका बिलाए बिलाए के गला फाट दे, पता नहीं कहाँ घुसा रहा। देखा कौन का माल लिया है नंबर 1 का तोहरे लिए। उतरबा तबे देखी। नइये गाड़ी है यार। अरे नंबर 1 का माल है, सरकारी माल आटे। नंबर 1 का गाड़ी है यार। हाँ, तो एकर नंबर 1 का दाम है, पूरा इतना ले। 3000? 3000 ना यार टकला भाई, पूरा 30,000 ले, ओसे 1 रुपया कम ना ले। 30,000 न दे पाउब, 3000 देबे। तब तो यार हमार तोहार सौदा न होइ पाई। चल हम तोहार ना हमार 25,000 रुपया दे दे। 25,000 होई, चीजियो होई चाहिए यार, 25,000 लाए। यार लपलपात है, दूरा दूर से देखा यार, एकर शीशा उसा लगे पूरा एकदम नंबर 1 का गाड़ी। हाँ, गाड़ी नंबर 1 का है, लेकिन चोरी के इहो ध्यान रख, पूरा कागज लेबे हम तब। चोरी के ना है, 25,000 देबे। चोरी के ना यार गाड़ी, इनके मौसी के बेटवा के आटे दिक्कत या कुछ बेचत है। का दिक्कत है यार? जौन दिक्कत हो रिश्तेदारी की बात यार समझ ले यार, 25,000 रुपया ज्यादा थोड़ी ना मांगत है तोसी। 25,000 ना दे पाउबे, 5000 देबे, ना तोहार ना हमार, 5000। हमार ना पटे इनसे यार, हम तोका कहत रहे हैं ना ले आया, इनके 2 कौड़ी के मनई है यार। टकला भाई बात कर। टकला भाई, हमारा तोहार वास्ता बहुत दिन से है यार, तो समझ ले यार टकला भाई। समझत तो ही। हाँ। ना तोहार ना हमार, 5000 देबे। अरे नहीं टकला भाई, 5000 नहीं यार, चला उनके ना तो है, चला 20,000 दे दे टकला भाई। चला ठीक है, डन है। ना, ना, 20,000 पे डन है। ले हमार गड़िया गोदमिया में खड़ी करे आवा तो। हम खड़ा करे आवत, लेकिन हमसे रुआब से ना बात करा करा यार। देखा रुआब से कहाँ बात करे यार, माल होई चाहिए, वही जैसे ना। यार, टकला भाई, बात समझा है क्या? अरे जब हम दरोगा के नहीं सेटी ते आते इनका का अब बराबर गाड़ी लियावा था। तोहार बात है, ले आ, खड़ी कर देते ही। जा, जा, टकला भाई, जा, जा। यार, 20,000 रुपये के माल बेच लीन, जेबा गरम हो, एकदम जाला धारा नहीं करता है, समझ ले अब। जेबा तो गरम हो गया है। चला संझा की बकरा का आधा किलो पचौनी लेवा जाए बढ़िया से, और संझा के बनावा जाए। नहीं, पैसा नहीं भा कि थामा नहीं करता। आवा चली दो चार घर और मांग लेवा जाए, पैसा धरा, संझा के पार्टी होए जौन कुछ होए। चला ठीक है, दो चार घर और चला मांग लेवा जाए। चला अब लठिया पकड़ ला, मानर होइ गया तू लंगड़ा। हाँ, हम तो लंगड़ा है नहीं। लंगड़ा नहीं, टुटवा। हाँ, हाथ टूटा है सही से। हाँ, हाँ। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहे जवानी। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहे जवानी। अरे घर में केहू बा हो? ए भैया, केहू आ घरे में? अरे गरीब दुखिया कुछ भिक्षा दे दे। अरे केहू निकरा यार कि नहीं? हाँ, हाँ, निकरा है भैया, निकरा है। का भा यार? भीख मांगे आई भैया, भीख दे दा। यार, तू दोनों जितना जवान जवान आप कमाए खाना। भैया, जवानी में भीख मांगे में अच्छे लागत है भाई, मेहनत हमसे ना होइ पाए। मौत भैया, मेहनत ना होइ पाए। यार, हम लोग मेहनत करते ही यार, तू से मेहनत कैसे ना होई? ना होइ पाए भैया, मेहनत। 3 दिन से भूखा है, कुछ दे दे भाई। ना यार, कमाए कमाए खा ना दे। हम भैया एक हफ्ता से भूखा है भैया, कुछ ना खाए भैया, बहुत भैया, पिछले जन्म से आँखी की रोशनी चली गई, का करी, लाचार है, मजबूर है कि खाई दे दे भाई। भैया, हमार भाई लात मार दे, टूट गया हाथ है भाई, का करी बतावा, कैसे मेहनत करी बतावा अब तो इन। आन्हर है? हाँ भैया। पिछले जन्म से ही भाई। नकली यार, ये तो नहीं भाई, नकल बनाया है यार। नकली ना भाई, अगर ऐसे करबा डराई जावे करी भाई, यार, करिया चश्मा लगा भैया, आनर भले ही, लेकिन हमका महसूस होत है। हाँ? महसूस होत कुछ केहू मारे वाला है, महसूस होत। बाकी दे दे भाई, 3 दिन से कुछ नहीं खाए। हम एक हफ्ता से कुछ नहीं खाए। भगवान तोका भला करी, जल्दी बियाह होई, जोड़ौरा लड़किया होई। 1 रुपया ये ले। सोहर गावे जरूर बोला, 1 रुपया देता है? हाँ, 1 रुपया देता है यार। 1 रुपया। 1 रुपया देता है यार। ऐसा नहीं है यार। ये सब मना किया यार, तू भीख मांगे लिया यार। यार, हमका नहीं पता यार कि हमारे दोस्त भिखारी बाटे यार। दे दे 1 रुपया यार, ये 100-100 रुपया मनाई दे देती, देखते नहीं। जाए दे, बोहनी के समय यार, का करबा? चला, निकला यार, निकला। आशीर्वाद न दे यार, हटावा यार, 1 रुपया में आशीर्वाद नहीं का है। एक तो यार जान ले, एमसी जो भी आना, साले 1 रुपया क्यों भिक्षा देत है यार, 1 रुपया तो वैसे आदमी दान कर देत है, सालन के शर्म नहीं यार, चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ, उससे ज्यादा तो हम दान कर देती यार। हम तो ज्यादा बागता भिखारी हो गया है यार संसार। हाँ यार, सबसे ज्यादा हमका उन्हान से जीव बात, जौन का साले चला तहीं आगे देखा, हम खाली नहीं है। अब बतावा, गरीब भैया हो, ए भैया, भैया, और देखा, आवा बुढ़िया बैठी बा, बुढ़िया के चली, लागता ठीक ठाक दिखा दिया है। हाँ, चला आवा, चली। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लापसी। अरे केहू से न काम बा, पतोहिया पिए पेप्सी। बुढ़िया मलाई खा ले, बुढ़िया खा ले लापसी। अरे बूढ़ा, कुछ दे तू हो। ए, का जानी कहाँ के मंगता आई है दुल्हनिया हरे, कहीं दे दे पाओ। ये आवत आई नहीं यार। आवत है, आवत है। ले, दे, देवैया तो नहीं रहे, मुला हम कहे दई देई। चला। भगवान तोहार लंबी उम्र दे। हाली मनावा, हाली मर जाई। हाली मर जा? हाँ। हाँ यार, हाली भगवान करे तू जल्दी मर जा, तेरा ही हो। हाँ, हाँ, हम लोग दुई कचौड़ी। बताओ तो रहिए जब पड़ी हम लोग का। अब दूसर दुआर देखी कहूँ। कहा सरदार, इतना गाना हम सुनाए, एक आध गाना तुहूँ सुनावा आज। गाना सुनबे का यार? हाँ। बहुत बढ़िया गाना सुनाई थी। हाँ, वाह। ला सुना। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, एक दिन पुर जाना है। अब अबे, यार। ई कौन गाना सुनावा था? एक दिन पुर जाना है। यार, इतना बढ़िया गाना सुनाया, ला अब ना सुनाओ, चला आवा देखी। दरवाजा खटखटावा, देखा के है। भैया, केहू हा? हाँ भैया, केहू है? अरे यार, ये तो दरोगा घरे लिया आया का यार तू हमका? साले दोनों जने आज भेटाई गया है। चला, चला बहन, बताई तोका लोग के। चला, चार केस लादा बे, चार केस। दरोगा घरे पेलाई गए अब। पहला नंबर तू दोनों जने साले थाने से भाग गया। दूसरा नंबर गाड़ी हमार लेके हमका जमीन में गिर गए। हैं? चला भाई, बीसन लाठी पेली गाड़ी में, तो गाड़ी बोकला निकाल ले तो दोनों जने का। गाड़ी ना मारा, गिरे रहे पहले से लागा।